वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। धान निरावे। आज बकरी के दूध ना आने जाबे का? इतना महंग बकरी के दूध है, कितना बकरी के दूध हम तोहे लइके आई पियाई? डॉक्टर साहब कहेन जब तक तोरे आराम ना होइए तब तक जौन बकरी के दूध पिया। डॉक्टर साहब, तू कहा दे हम हाथ जोड़त है, इतना बकरी के दूध हम तोहे ना पिया पाई। जा लेके आवा चाहे जहाँ से, हम ना जानी कुछ। हम ना जाबा ना। तब लाइके जहर दे दे, हम पी के मर जाई। जहर दे दे, पी के मर जाई। चल हम जात है, आज एक ठे बकरिए खरीद लाई। हाँ, जा बकरी लेके आवा। कहाँ जात है मालिक? कहाँ जात है मालिक करे है मर्दवा, 10 बजे तो ड्यूटी पे आवत है, कुल बकरी के पानी उनी पिया के हम बहरिया दे, उन्हन के देखा कोनो कुकुर नोचे ने। ठीक बा मालिक। अरे चाचा, तनकी 1 लीटर बकरी दूध देना होता। हे भैया, 1 लीटर दूध हम मोल ना खरीदब, बहुत महंग पड़ जात बा हमें, 500 रुपया लीटर। एक ठे हमें बकरिए कोनो दे जा। बकरी लेबे? हाँ, बकरी दे दे, वही घरे दुई के अपने बुढ़िया के पिया देवा करब। लइया चाचा के बकरी देखा दे, जौन बकरी पसंद होई रेट लगा के नहीं देना हुआ। ठीक बा मालिक। देख ले चाचा, एक बकरी या बा, एक ठे हेया बान्हा बा और एक ठे हवा बा। चला उहो दिखाई। अरे तोहन लोग बकरिया देखत है, एको पसंद आए तोहन लोग के? पसंद त आज बा, जब रेटवा बतइबे तब ना। आवा यार, आवा रेट बताओ, आवा। बतावा भैया बकरिया के रेटवा। चाचा, हाउ देखा जौन ललकी हौ, उ जापान के बकरी हौ, 45,000 के हौ। हाउ जौन चितकबरी हौ, उ अमेरिका के बकरी हौ, उ 65,000 के हौ। हाउ जौन छोटकी एकदम हौ, उ सऊदिया के बकरी हौ, उ 48,000 के हौ। इतनी महंग बकरी है भैया? अरे चाचा, बकरी बहुत महंग है, तो हम सस्ती देत है तोहें। इतना महंग हम कहाँ बकरिया लाई पाई? हम चलत है घरे, तोहें लेवे के होई, एमे पसंद के चला आया, पैसा घरे दे, बकरी खोल लइ जाया। ठीक हो भैया, तू चला, हम आवत है। ए चाचा। का भैया, चाचा चाचा करत है? कहाँ जात है? अरे मर्दवा, का करब, इतनी महंग बकरी देथन, के इनकर बकरी खरीद पाई? चाचा, ई बहुत नीच मनई हो, भले हम एकरी के यहाँ काम कइला, एकर बकरिया कुल ही गउँवे खैनी, झूठ बोलत हो, जापान अमेरिका। चला तोहें बकरी देवावत ही मर्दवा, तू का भागल जात है? हम मत बकरी चाहबे करी भैया, तू कत्तो से देवा दे। चला। हे चाचा। का रे भैया? आपन बकरिया बेचत है? हाँ भैया, बकरिया त हमें बेचाई के बाटे, बहन कल ये बच्चा देस है। अरे हे भैया, तब तो बहुत बढ़िया बात बा, इनसे पूछ पैसवा कितना लेइहैं। रेटवा कितना मांगत है बकरिया के? 5,000 रुपया। 5,000? हाँ चाचा। हला भैया, तुरंते ला, हमें बकरी दे। अच्छा ठीक हो चाचा, तू बकरिया लइ जा, हम जाती अपने घरे। घरे कहाँ जात है? चला तोहरे मालिक के बकरिया दिखाई दे, देखा खरीद के लावत है जौन अमेरिका जापान के 60,000, 65,000, 40,000 मांगत रहा। चला। का हो? का हो चाचा? मर्दवा बकरी देखावत रहा, कहत रहा चाचा जापान के हौ, अमेरिका के हौ, 50,000 के हौ, 60,000 के हौ, 40,000 के हौ। ये देखा, ये 5,000 बकरी खरीद के लेके आवत है। इतना मगन मत हो चाचा, ई बकरिया हमरे हौ, हमार भाई हौ, हम ये हमारे रेटवा चढ़ाई के बताए रहे, तू हमरे के यहाँ खरीद ना पाइबे, फिर हमार नौकरवा लइ जाई हमरे भैया के यहाँ, कम रेट वाली बकरी देवाई दे, ई बकरिया मर जाई हो। एके बेचे के मारे हम नहीं नौटंकी करे रहे। ए भैया, हाथ जोड़त है, चल फिरवा दे हमार बकरिया। चाचा, जौन सौदा बिकिए, बिकिए। ए भैया, कह दे अपने भैया के लाई ले अपन।